खुशी हन। हमरे चिंटुआ के पापा के लाग गए सरकारी नौकरी, आ यही के मारे हम अपन किचन विचन सब चूल्हा अलग कइ लीन है। बढ़िया आराम ते खइबे और आराम ते सोइबे। सास, नंद और देवरानी इनते हमका कौनो लेना देना नहीं है। अब बहुत काम करवाएन, बहुत काम करवाएन, अब हमका आराम करे का है, आराम का टाइम आवा है हमार अब। हाँ? बहुत छकाई लीनेन हमका, अब कौनो मतलब न राखब इनसे। देवी पुजवावे इनका, ए नहीं तो। बढ़िया ले आई हो सिलेंडर, और बढ़िया गैस में खाना बनइयो, चूल्हे पूल्हे का काम नहीं, फू फू करे का। जब मन करी जौन खाए का, तब खइबे। जिज्जी, का है करती हवा? चाय पी रही हो, बताओ। ये तुम चूल्ह काहे अलग धर लीन हो पूरा? अलग खाना काहे बना रही हवा? अबे तक तो एकम बनत रहा है। हाँ, अब मैं अलग बनइयो। काहे, का होइगा? हाँ? या तो ठीक बात न होय जिज्जी। अबे तक खाना एकम बनत रहा है सब क्या? हाँ, बनत रहा है, लेकिन अब मैं अकेले बनइयो अपना का। तोखा ज्यादा गर्मी सूझत हो तो बुढ़ीवा का देखाओ जाके, मोखा ना देखाओ। ऐसे सुनो तुम, हमरे आदमी के लाग गए सरकारी नौकरी, अब हम तुम्हार झाल न सहब, समझो? बहुत तुम्हार सुन चुकिन, अब तुम हिन तो जाओ, अपन अपन संभारो, अपन अपन देखो, हम अपन देखिबे बस। बहुत झेल चुकिन तुम पंचन का, अब हम न झेलब, समझो? ए नहीं तो हमरे सबके मनसरुआ बाहर कमात रहे, तो हम पंचे तो कबहूँ अलग न भइन, और तुम्हार बड़कऊ नौकरी पा गए तो तुम अलग हुई गई जिज्जी, या तो कोनो बात न भी। वो तुम्हार सबके समय आवा रहे, अब हमार समय आवा है, समझो? जब तुम सब जनन के मनसवा कमाते तो खूब पैसा चुराए चुराए धरा हो, खूब बैंक में जमा कीन हो, खूब पैसा वाली हुई गई हवा। और जिज्जी का कबहू न दीन 1 रुपया कि जिज्जी तुमहू ले लिया। अब मोर मनई कमाब शुरू कीन तो मैं तुमका लुटाऊं? तुम अपना का चालाक हवा तो हम अपना का चालाक हन, समझो? अब जाओ हन से अपन अपन काम धाम देखो, हमका अपन देखन देओ। या तो गलत बात है जिज्जी, तुम गलत सही हमका ना समझाओ, तुम जाओ हन से। बड़की मम्मी, का बनावा, खाना लावा? हाँ दहिजरा, तुम्हरे खातिर तो बनावा है खाना हम। खाना लावा बड़की मम्मी। चुपा जा बेटा, चुपा जा कलुआ, चुपा जा। अबहीं चलबे तो खिचड़ी बनइबे चल के, हाँ चल चुपा जा। का टोटा बहावत है इनते कुदरूप। देखो ऐसे जिज्जी, खाना द्या और तुम चाहे ना द्या, लेकिन हमरे लड़िका का कुदरूप ना कहा। कुदरूप है तो कुदरूपे कहिबे ना, ढंग धोआर क्या होए तो और ढंग धोआर क्या होए और चाहे ना होए, हमार लड़िका हमरे कामे आई, तुम्हार लड़िका ना आ जाई। तो जा हन देख लई जा, हन टोटा ना बहावा। चिनकू, ओ चिनकू, मोरा लाल, आ जा बेटा। हाँ मम्मी। का करत ही बेटा? गोली खेलत रहन। अच्छा, हमार बेटा का खाई बताओ? मम्मी, चाउमीन बना देव, और बर्गर, और पास्ता। अच्छा, ठीक है बेटा। सब्जी में का खाइयो? दाल खाइयो कि सब्जी खाइयो? काहे के सब्जी खाइयो? हम ना खाब सब्जी वब्जी। ए बउआ, खा लो, ताजी ताजी सब्जी लाए हम तुम्हार पापा बढ़िया बाजार से। हाँ? तुम कटहर के सब्जी तुमका खवावब आज। अउ को के घरे कटहर उबा न भई, देखा हूँ का न पाए हुई है। अब तुमका बढ़िया कटहर के सब्जी देब। हाँ? अब हमार मनई सरकारी नौकरी पावा है तो अपने बउआ का सब्जी तो खवावे करे मेर मेर के, ए नहीं तो। चलो बउआ, चली हम इनसे नहीं सुनाए परी हैं। खाए दो मैगी चाउमीन जौन खाए। चलो हम तुमका खिचड़ी बना दी, तुम खा लो, भूख लाग हुई तुमका। चली आई हुनते लड़िकवा का लेवा के। अइला तो घर भर का हम खाना बनाए बनाए खवाई। हे नहीं तो। जाओ, जाओ, हन तो जाओ, बना खवाओ जाके। हमरे सहारे रहे के जरूरत नहीं है। अरे जा रहे हैं जिज्जी, काहे ऐठे परी हवा? चल कलुआ चल। अरे मोर लल्ला, आज हम अपने बेटा का खीर बनावब, पूड़ी बनावब, मेर मेर की चीजें खवावब। जा, तुम गोली खेली आवा तब तक। जा, तब तक हम बनाई थे। हाँ, ठीक है। अब हम बतावब सबका, बूढ़ा का और देवरानिन का, सबका। बहुत झेलिन हम, अब न झेलब। पूरी कमाई अपने लगे राखब। बहुत कई डारा परिवार के साथ हैं, पर परिवार हमका कुछ न समझेस। अब हम बतावब सबका। चला जाई कुछ बना लइए, इनके चक्कर में हमका नहीं पड़े का है। हाँ? ला ला ला। अरे मोरे दादा रे, ये जाके मेहरिया सब चौपट कई डारेस। 1 बीघा खेतवा बेच के मैं अपने लड़िका का नौकरी देवाए, अइया लड़िका मोआ अपनी मेहरिया का मलिकाना बना दीन्हेस, पूरा घर चौपट कई मारेस। मैं कहाँ जाऊँ, केथे का कहाँ, कुछ समझे नहीं आ रहा। अरे मोरे दादा रे। अम्मा चुपा जाओ ना, रोवो। अरे का बताई मो बिटिया, खेतवा से हाथ धो लीन, अपने लड़िका से हाथ धो लीन, का करन कुछ समझे नहीं आ रहा बिटिया। जब तुम्हार लड़िका एक चपरा हुआ है, तबहीं तो तुम बहुरिया के चली रही है। वो बहुरिया ऐसे थोड़ी उड़त ही, तुम्हार लड़िका तो बढ़ावा दीने ओखा, तो का करियो? अरे दादा, का करियो? कलुआ, तोखा का होइगा, काहे रो रहा बेटा? दादी, खाना, बड़ी मम्मी खाना नहीं दीने आई मी। काहे बहुरिया, लड़िकवा का कहत है? जिज्जी, खाना नहीं दीने ना कलुआ का, यही के मारे रो रहा है, कहती कि हम न बनाए नहीं पइबे, जाए हम तो सब जने। हाँ? का बताऊं मैं, का करूं? लड़िका मोर कपूत निकरिया, का बताऊं? का होइगा अम्मा? बउआ, तोहार भाई, तोहार भाई अलग होइगा बउआ, हम सबका अलग कइ दीने, अपनी मेहरिया का लइके अलग रहे लाग। ऐसे कैसे? रुक जाओ, वहीं देखि रहे हैं हम ओखा। अरे भौजी, जाओ देखो जाके, कहूँ मार कूटी न कइ डारे। ऐ मो फुलौरी। तुम्हीं भर खाए जनती हो का फुलौरी? घर भर का न देहो का? घर भर का कोनो ठेका नहीं लीनो मैं। फुलौरी न देहा का? बनावा खूब खा। हमरे लड़िकवा के नौकरी लगते तुम्हारा अपन तिरिया चरित्र देखावे लागे हो, है ना? पैसा हम लगावा, खर्चा पानी हम लगावा, दौरा धूपी हम कीन, ओखे वेतन के पैसा बटोर बटोर तुम धरा। भौजी, ये सब सुन लो तुम, ये सब न चले पाई है, कायदे ते रहा के परी एक मा। तो का खोपड़ी में चढ़ियो, खोपड़ी में चढ़ियो, मारे आए हो तुम हमका? मारा नहीं है, तुमका समझावे आयन। तुम हमका ना समझाओ, बहुत ज्ञान है हमारे लगे, अपनी मेहरिया का समझाओ जाके। जाओ हन तो भागो, इसी जाओ। देखो, उल्टा ना बताओ भौजी, नहीं ठीक ना हुई। का ठीक ना हुई? बताओ, का ठीक ना हुई? मरिया तुम हमका, तुम हमका मरिया, आ तुम दहिजार कहूँ के। देखो भौजी, शांत हुई जाओ, नहीं हमरो हाथ उठी जाई फिर। आ दहिजार, तू हाथ उठाओ, आओ, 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 हाथ उठाओ तू। अपनी महतारी का दूध पिया दो, आजा, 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 आजा। मार लड़िका, मार, मार एके, मार, बहुत बोलत ही। हाँ भैया, मारा, मारा, मारा एके। बहुत चर्बी चढ़ी कहते इनके। अरे ए, ए, नंद हा तो नंद दैस रहो, आगे आगे न फुदको। गुंडा बुलवा के तुम हमका पिटैया, रुक जा, सही जाओ, अबहीं तुम हम गुंडागर्दी सबके निकरई थे। हाथ छुआ के देखे, हाथ छुआ के। इनका मार मार के चटनी न बना दीन तो हमरा नाम भी पुष्पा नहीं। बहुत जबान चलत ही, मार लड़िकवा, मार। अरे दैया रे, अरे दहिजरवा बार उखाड़ डारेस, अरे दहिजरवा बार उखाड़ डारेस। आओ मार, आओ मार, आओ मार, बहुत कहते परर परर पर करत ही, आओ मार। रुक जा बुढ़िया, रुक जा, अबहीं मैं बतावत ही, तू मोखा मरवैया ठाड़े ठाड़े, रुक जा। अरे दैया रे। ले दहिजरऊ, ले, ले, बहुत मार खवासा, ले। रुक जा बुढ़िया, अब तो बारी है, रुक जा, रुक जा। अरे दैया, भागो। अम्मा बचा ले, अम्मा कहाँ जाती है अम्मा? तू रुक, तो बारी है। अरे दैया रे, भागो, भागो, ये भौजी पगला गे है, अरे भागो। अरे बचाओ, हमार मेहरिया कहाँ गे रे? बचा ले भैया, बचा ले, बचा ले। अरे कहाँ गे रे? तुम जिज्जी ये ठीक नहीं करती हो। भौजी हुई के बतावा, देवर के ऊपर पड़ती हवा। अरे चली जा छछूंदर, जब तो आदमी मोखा मारा था तब तू कहाँ गे रहा? तब तोखा ना दिखाता। भागी जा अंत, नहीं तो भाई छीछा लेदर कइ देब। अरे दैया रे, भागो। हमार जेठानी पगला गे, पगला गे हमार जेठानी। अरे दैया।